बताओ भैया, सुबेरे उठो, खेत गोड़ो, फिर जाओ घास लाओ, दुनिया काम यह जो परा है, का बताई। कै बजे आए बप्पा? खेतम कै बजे आए? तू कै बजे सोए के उठे हो, का बताओ? 9:30 बजे। 9:30 बजे, 9:30 बजे, 9:30 बजे सोए के उठबो तो ये खेतवा तोहर बाप गोड़ी है? तो तू ही तो गोड़त हो हमार बाप। जबान न लड़ाए, बताए दी थे, तू बहुत बहेल्ला हुअन जात हो। अरे, जब कौनो चीज पूछत हो, नहीं बताई थे, तो कहत हो कि ढट्ठ होई गयो, और जब जवाब दे दी थे, कहत हो कि जबान लड़ावत हो। हलो का गोड़ो यार, हम जाई पानी पियाई, प्यास लाग है। हम गोड़ी? काहे? तू कहूँ के राजा हरिश्चंद्र हो, न गोड़बो? कई भयो, कई भयो, तू अपने जिंदगी में कौनो लायक न बनबो भैया। अरे यार, जब गोड़ी थे तब तू मारा करत हो, कौन का गोड़ी? तो ई कौन मेर के गोड़त हो? ई कौन गोड़ाई हुई? जब कब्बो कुदार नाहीं पकड़े तब कौन मेर के गोड़ब? चला जाओ यार, तू हमरे आँखी के सामने चला जाओ, बताएं तुम्हें देखा नाहीं चाहिए। तो अखियाँ मून लीन करो ना जब हम आई। तू कितना बदतमीज हो जाता हो। कहाँ बदतमीज हो जाता? अपना तो कहता तू का देखा नहीं चाहिए थे। यार, तो रिस मा सभे कहा था कि हमरे आँखी के सामने चला जाओ, तो देखा नहीं चाहिए, तो सार कहाँ जाबो तू? कहाँ जाबो बताओ? एक तो एक्को पैसा के तू काम नहीं करते हो, ऊपर से 9 बजे तक तू सोए के उठत हो। हाँ, तो रतिया में पिक्चर देखे ना हो, तो देर में सोएन, तो देर में उठेन। भैया, इतना बहलपन ना करो भैया, हमरे बादी में बताओ, तू ही तो घर कुरिया देखबो, के देखी हो? हाँ, तो तोहरे ना रहे के बाद में तो हम ही तो मालिक बनबे घर के। तब जब कुछ काम धंधा ना जनबो तो कौन मेर के घर कुरिया चलाइबो अपन? मजूर से कराए लेन करब ना। रह जाबो मुँह ताक के, मजूरन के भरोसे खेती बाड़ी नाहीं होत है। अच्छा, तू गोड़ो, हम जाइत बाटे। हाँ, तो जाओ। तो जाइत है। कहाँ जात हो? जात रहन चाय पिए। चाय पिए ना जाओ, चला जाओ बजारे, सब्जी ले आओ, कबो दिन जाए, साग ले आओ, भिंडी ले आओ, और गोभी के पेड़ ले आओ। हाँ, हाँ, हाँ। तब जाइत है। अबहीं कहा तो जाइत है, अबहीं कहा तो जाइत है। कै बाजी कही कि जाओ? अरे तो समझा करो, पैसा कौड़ी ना है जेबिया में, यहाँ होटल पे 500 रुपया बाकी हो गए, चाय के रोज मांगत है। हम ना दे पाइब, काम करो, ओका पटाओ, हम एक्को पैसा ना देबे का बताए दीते। और जौन ई कुछ लावे कहे ना, सब अपने पैसा से लेके अइबो। हम बप्पा बताई दी, हमार मतलब है, बताई दियो। हमार मतलब है कि कौनो ऐसन हम काम करी कि रातों रात में करोड़पति हो जाई। कमन काम, कमन काम करबो सार, तू रातों रात करोड़पति हो जाबो कि तो केहू जेब काटबो कि तो खून कतल करबो, यही पैसा है और तो देखा तो नहीं कोनो लायक। अरे, हमरे पास बहुत बड़ा दिमाग है, हम अपने दिमाग का यूज करके यक्के महीने में ना कमा के ज्यादा पैसा दिखाई देन ना, तो जौन कहबो जौन हार जाबे। अच्छा। अब तुमसे वही दिन मिलब ना, जब हाँ, तू हमसे तब्बे मिले, जब तू रातों रात करोड़पति बन जाए, तब्बे आपन शकल दिखाए ना, तब तक आए ना हमरे बारे में, बाल दियब तोहका, का बताए दीत है। अरे तो कहीं का दिखाई देबे यार। तब जाबो क्या? तकबो भाई, तकबो भाई, बहुत सारे लोग हैं। हर खून पिए हैं, रातों रात करोड़पति बनी है। तनी भर कुदार चलावे का आवत ना सार, रातों रात करोड़पति बनी है। साला यार, अपने बप्पा से मजाक मजाक में बोली दिन गुस्सा में है कि तुका बड़ा मनई बन के देखेबे, बड़ा मनई। अब कहाँ से बनी, कुछ समझ में ना आवत है। यार, कहाँ बे? का बे इतना गुस्सा है ना? अबे तो इज्जत से नहीं बुलाई जाते साले, भंगरिया भंगरिया का हुए रे? अच्छा ठीक है, काहे गुस्सा है ना? अरे का बताई यार, सुबेरवा के ना अपने बप्पा से पैसा मांगे। हाँ। अब यार, मैं मजाक मजाक में यहाँ उनसे बोल देन कि यार, बड़ा मनई बन के दिखाई दे, तुका बड़ा मनई बन के दिखाई देबे। अब वो दुई तमाचा मार के भगाई देन कि सार, जब बड़ा मनई बन जाओ, तब हमरे घरे आए। कस के मारी ना? तब तुका का लागत है, ऐसे सुहराइन ना? अच्छा, ठीक है। साले नहीं के। अब समझ में ना था, कवन काम करी यार? तो कौनो दिमाग में है काम वाम? यार, साथ दियो तो जब काम है हमरे दिमाग में। बताओ, बढ़िया होई तो करा। फराडी वाला काम। अगर कहूँ मारा वारा जाई तो? ए, कुछ ना हो यार, क्या तुका मारी? बे, हमें तोरे ऊपर ना विश्वास है यार। अबे मान जाबे। बे, काहे मान जाए यार? साथे रहबो सार, 1000-2000 रोज कमाबो। हाँ। हाँ। चलो ठीक है, मान जाई थे। अगर कहूँ मारा वारा गेन तब? अरे भाई, जब तू मारा जाबो तो हमहू तो मारा जाब। हाँ, हाँ, वो तो बतिया सही है। एक झापड़ तू मारा जाबो तो तू हम कम से कम मारा जाब। हाँ। तो बात का है, हम जौन कमाबे आधा तहार आधा हमार। तो बताओ कौन काम है? बताएं तो फराडी वाला काम, गाँव में चलो। हाँ। झूठे जनगणना करा जाए। चलो। जैसे बुद्धू लोग के पास जावा जाए, हाँ, हाँ। बेवकूफ हुए, अनपढ़ गवार हुए, हाँ। उनके लेके चलो और झूठे रसीद काटो, लिखो पढ़ो योजना के बात करो, उनसे पैसा लो, निकल लो। अगर कहूँ पढ़ा लिखा मिल गया तो? अरे तो पढ़ा लिखा मिल गया तो उनसे भाग लीन जाए। चलो ठीक है, चला जाए। लेकिन भाई पक्का हाँ। जान लो। हाँ, चलो पक्का साथ है। दिए के ना, हाँ, तो ठीक अपने गाँव से बहुत दूर निकल जाओ कि साले कहूँ पहचानत ना हो। चलो 100-200 किलोमीटर दूर है। ना, इतना दूर नहीं जाओ कि मारा पीटा जा लगो तो कोई बचावे ना आवे। हाँ, हाँ। कम से कम चलो यहाँ से 60-70 किलोमीटर। चलो, वो ठीक है, चलो। महीन का। हाँ भैया। हम पता कहेन कि यह गाँव के जौन आदमी लोग हैं, हाँ। सबसे सारे ज्यादा मूर्ख बाटे। चलो, यही तो गाँव यही गाँव मा चलो, यही गाँव मा जुगाड़ लागी और यहीं से बोहनी करा जाए, हाँ? चलो। और भाई देखो, कोई शक ना हुए हमरे सब जब बतुआवा जाई तब। हाँ। हाँ, नहीं तो मामला गड़बड़ाई जाई। हाँ। ठीक है? ठीक। चलो, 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 चलो। Hello sir, good morning. Good morning. कैसे हो सर? ठीक है भैया, बताओ अपने। के हो भैया? अरे सर जी, हम लोग सरकार के यहाँ से आए हैं, मतलब जनगणना वाले हैं। हाँ। सरकार ने हमें भेजा है कि आप लोगों का जो प्रॉब्लम है उसको जाकर सॉल्व करें, नोट करें। ये पूरा नोट करके हमें भेजना रहता है गवर्नमेंट के पास। तो मतलब जौन परेशानी रही सब हल हो जी? हाँ, तुरंत 24 घंटे में आपका प्रॉब्लम सॉल्व। इतना लोग का नोट है, देख लियो। देखिए सर, ये अभी पिछले गांव में करके आए हैं। देखिए, सब लोगों का नाम यहाँ पर लिखा है, मोबाइल नंबर है, सबका दस्तखत है। हाँ, दस्तखत उस्तखत तो है, हाँ, सही है। बस तो सर, जुड़ना चाहेंगे, करवाना चाहेंगे आप ये काम? तो लाभ ऐसे का मिली? अब लाभ यही है कि जिसका आपको ज्यादा दिक्कत है, हाँ। वो आपका सॉल्व हो जाएगा। तो एक दिक्कत हो तो बताई दी, कई एक ठो मतलब एक मुद्दा होता है ना। ऐसा नहीं होता है कि जैसे आप हजारों दिक्कत बताइए। हाँ। बढ़िया वाला परेशानी बताई दी जौन हुए। हाँ, जो सबसे ज्यादा आपका परेशानी हुए। अब परेशानी तो यह है, घर मा सब बर बीमार रहत है, और कौन परेशानी बताई? अच्छा, अच्छा, बीमारी का प्रॉब्लम है। हाँ। वो भी खत्म हो जाएगा। जो डॉक्टर की टीम है, हाँ। एक महीने आपके घर पे आएगी। जो जो बीमार हैं आपके घर में, हाँ। 24 घंटे उनका इलाज चलता रहेगा, जब तक वो ठीक नहीं हो जाएंगे, जब तक डॉक्टर की टीम यहाँ से हटेगी नहीं। घर हमरे आके इलाज करिए? यहीं पर वो रहेंगे, खाएंगे मस्त, टाइम टाइम से इलाज करेंगे, सबको एकदम स्वस्थ बना के तब वो यहाँ से जाएंगे। तब तो भैया बड़ा फायदा है। बहुत फायदा है सर, करवा लीजिए। तो का अब कुछ लागी, आईडी कार्ड या कुछ वगैरह? आधार कार्ड आपका लगेगा, हाँ। पैन कार्ड लगेगा। तो कार्ड तो हम ना दे पाए भैया। क्यों सर? यहाँ ऐसे सीएम तोहरे घर, हाँ, हाँ। पहिन पहिन वर्दी हर चीज आवत है, हाँ। और सबका उल्लू बनाए के, हाँ। और पैसा कौड़ी लेके गायब हो जाते, दिखाए नहीं पड़त है फिर। नहीं, नहीं सर, वो लोग हम नहीं है, कुछ कमीने होते हैं कुत्ते साले जो हम लोगों के तरह बनकर और गांव में जाते हैं, लूटते हैं, फ्रॉड करते हैं। हम सब वैसा काम नहीं करते, हम खुद आपके यहाँ प्रधान जी से मिलकर आए हैं ना। सब यह आवत है भैया, सब यह कहत है, लेकिन सारे हरामी एक दाई लेके निकल गए, फिर दिखाई नहीं पड़त है। सीएम ऐसे बोलत है, मीठ मीठ पलझुआवत है। नहीं, नहीं सर, गाली मत दीजिए, होंगे कमीने लोग, मगर मैं सब नहीं हूँ, मैं सब अच्छे इंसान हैं। और हमारी नौकरी है भाई, वैसा थोड़ा हम आए हैं यहाँ पर आपकी। हाँ। तो डॉक्टर भी घर आए के इलाज उलाज कइके जइहें बढ़िया। बेड सेट, ग्लूकोज का बाटल वाटल सब लेकर आएंगे, यहीं पर पूरी टीम रहेगी आपकी। तब भैया कइ दियो। कइ दी? बस ये फराडीपना ना रहे भैया। देखिए सर, आपको नहीं करवाना है तो मत करवाइए, ठीक है? ठीक है, ठीक है, गरमाओ ना भैया, गरमाओ ना। अरे गरमा क्यों रहे यार, तुम तो फराडी फराडी बोलत जात हो यार। चलो ठीक है भैया, हाथ जोड़ी से गलती हुई है, कइ दो जौन करे के हो जाए, हमरो लाभ कुछ मिले। जाई थे अस्पताल, परेशान रही थे, दवाई दर्पण कुल पैसा यहाँ एक ठो सीरियल नंबर देबे आपका ना। हाँ। वो पहाड़ जैसे कौनो डॉक्टर लापरवाही करता है, टाइम से ग्लूकोज ना, इंजेक्शन ना लगावत हो, पर सीरियल नंबर पर जैसे तू कॉल करबो, फटाक से वहाँ जांच करे वाले पहुँच जाइए। तब भैया नंबरवा डाल दिया जाए नीचे। नंबरवा लिख के दे दी था ना। हाँ। तो सर आपका नाम? नाम हमारा है घुरहू। घुरहू, बड़ा अजीब नाम है भैया। चलो पैन कार्ड लाओ। PAN card? अरे पैन कार्ड का नंबरवा ना लिखब यार, पैसा जो डॉक्टर यहाँ इलाजवा करिहैं। ठीक है, पैन कार्डवा से नहीं तहार कटी पैसवा हुआ। ठीक है, ठीक है, लिख लो भैया। ये तो वोटर आईडी है भाई। PAN card. चलो, ये चल जाई, ये चल जाई। पहचान है तो हमें चाहिए आपका। हाँ, हाँ। चलो ठीक है। हाँ, तो सर जी, एका नोट कर लेना, आपका नंबर वंबर का रख लीजिए, नहीं हराई जाई। लाओ, 1000 रुपया दे। 1000 रुपया? 1000 रुपया दे के दस्तखत कर दिए। तो ई कैसी सरकारी काम हो, तो सरकारी काम में पैसा लागत है? हाँ भैया, लागत है, सरकार हमें तनख्वाह नाहीं देत है। जैसे हम तहार फायदा दी थे तुहका, हाँ, हाँ। तो ओकर फायदा हम तुहसे लेबे ना, सरकार हमें थोड़ो दी। हमार तो काम है गाँव गाँव चल के लिखे के यहाँ। तो तू सरकार के तरफ से आ तो तुम्हें सरकारी पैसा मिलत हुई ना? तो थोड़ो सरकारी जॉब हमें मिला है। हाँ। हमें सरकार कैसे गाँव गाँव जाके सबके प्रॉब्लम लिखो, सबसे खर्चा पानी लियो। हाँ, हमें तनख्वाह नाहीं मिलत है सरकार के तरफ से। तो कुछ कम ले लो पैसा भैया। नाहीं भैया, 1200 से कम नाहीं होते, लेकिन चलो आपके 1000 रुपया लगा देना है। अब भाई एक बार पर लिख गया तो पैसा देना पड़ेगा, तो देना पड़ेगा, नहीं तो यहाँ से फिर आपके नाम नोटिस आ जाएगा। हमें नहीं दिक्कत है कुछ भी। ठीक है भैया, पैसवा तो दे दी था, लेकिन फराड ना रहा। अरे यार, का फराड फराड चिल्लात हो यार? कहीं तो फराडी का काम। मना लाग रहा था भैया, लूटे पाते वाले दुनिया भर गाँव में घूमा करते, हमरे गाँव गढ़ी वाले मनई हुई। उ तो मानी तो सर जी, कोई फराड करा भाई, तब भाई आप सोचा जात है ना, हम तो फराडी ना आए हैं। उनको दीजिए पैसा, उनको दीजिए। चलिए सर जी, यहाँ पर दस्तखत कर दीजिए, टाइम नहीं है हमारे लोगों के पास, अभी बहुत गाँव में जाना है। यहाँ पर, यहाँ पर बस। नंबर, सीरियल नंबर आपको दे रहे हैं। हाँ। और कोई काम लगेगा तो उस पे कॉल करिएगा। हम फोटो खींच ली था। हाँ, चलिए फोटो खींच लीजिए। हाँ। ये फोटो खींच लीजिए। यह नंबर हो ना? हाँ, जैसे डॉक्टर लोग कोनो लापरवाही करिहैं इलाज करे में, हाँ, तो आप फोन करो, तुरंत आपके पास सहायता के लिए पहुंच जाए आदमी लोग। ठीक है सर जी? ठीक है सर जी, नमस्ते। ठीक है, नमस्ते। अगर कोई आएगा, पूछेगा इस योजना के बारे में, तो उनको बिल्कुल मत बताना, क्योंकि चुना चुना लोगों के घर हम जाते हैं। ई का है भैया, ये तो फायदा वाला योजना हो तो काहे ना बताई? नहीं, सबका काम नहीं करते हम लोग। हाँ। जैसे कि गांव में एक दो चार लोगों का करते हैं, सबका नहीं करते हैं। ठीक है ना, बताओ भैया, हमार काम हो जाए। तहार काम हो जाए, सबका बताइबो तो हल्ला हो जाए। हाँ। तो कहूँ तहार ना पास भा, उनके पास हो गए तो? हाँ, तो मैं दिक्कत अगर केहू केतनो पूछी, "के रहा तोरे घर, तो लिखत पढ़ रे?" अरे हम ना बताई, समझ गए बस, ना? बस, समझ गए। ठीक है सर जी। पकड़ लइए हम बात। उधर ना जा यार, इधर से निकल लो। चलो। लाग गए जुगाड़ आज। नमस्कार सर जी। नमस्कार भैया। कैसे हो? बढ़िया, हम के हो भैया? अरे हम सब जनगणना वाले होई। अच्छा, अच्छा। आपका नमवा का है? जनगणना तो यार भैया अगले हफ्ते आए रहा करे भैया। तो दूसरे चीज करे आए हो, हम सब दूसर चीज करे आए हैं। तोहरे सब कौन चीज के करे आए हो? हमरे सब, पहले आपन नमवा तो बताओ, देखी लिस्टिया में तहार नमवा है कि ना है। हमार नाम लालटेन है। नहीं, जो वैसे वोटर आईडी, पैन कार्ड में नाम हो, का सब बताओ। में, सब में लालटेन। लालटेन। ये लालटेन, ये हाँ, लालटेन, लालटेन। इनविटेशन। लालटेन। हाँ। देखो, आपके सामने आपका नाम है। हाँ, हाँ। तो भैया, ई कौने चीज के जनगणना हुआ हो? ये जैसे पसपैया बीमार हो जाए, हैं? अच्छा। तो उनके दवाई वाई के लिए एक ठो, मतलब, योजना निकला है। जैसे मा तहार नाम पहले से फीड रही और जनगणना भय रही, तो तू एनी टाइम सीरियल नंबर मिली, ऊपर कॉल करबो तो तोहरे पसपैया, भैंस, गोरू, बैल, छगड़ी, मुर्गी, कुत्ता, ओकर दवाई तोहरे खुद मतलब जानवर के, हाँ, जानवर। जानवर के जनगणना होता। पर पिछले साल ये तो मनइन के कह के गए हुई है ना। यार, लेकिन अबहीं तक तो ऐसन कोनो भैया नियम निकालिस नाहीं सरकार हो कि जानवर के जनगणना होत है। अरे काका, अब तुका हर चीज थोड़ा पता चली, हम सब जब बतइबे तब प्रधान बताई ना तोरे मौजा का। नहीं, प्रधानो नहीं बताई नहीं हमरे। प्रधान तो हमें भेजे नहीं कि जाकर हमरे गाँव में कह दियो मौजा में यहाँ। अच्छा, हो सकत है भूल गए होए, प्रधान ना बताए पाइन होए। प्रधान का कहाँ इतना टाइम रहता कि एक एक जन से यहाँ बतावे। अब हमें भेजी नहीं माई का, हमार काम है करित बाटे, अब बोलो करे के कि नहीं करे के। तो का समझाओ तो भैया पहले हमें। अब देखो काका के जैसे तोरे घरे भैंस बीमार होई गए। हाँ, होई गए। अब ओकर दवाई तुका जौन करवेबो प्राइवेट डॉक्टर से तो पैसा देक पड़ी। हाँ, वो तो देक पड़त है। अगर हम जौन जनगणना कह के जाबे, हम तो आपका नंबर दे के जाबे। अच्छा। तू उपहार अगर फोन करबो तो डॉक्टर आए खुद तोहरे घरे भैंस के दवाई के के जाए, पैसा बिल्कुल नहीं लागे। तो बहुत नीक नियम है हो। हाँ, जैसे भैंस के फोड़ा निकल आवा। अरे मतलब कौनो दुख बीमारी पकड़ ली। जैसे भैंस बियान कोटबाभी पकड़ लिया थे, दुधवा नहीं निकला था, ओकर कुल का इलाज हुआ थे। अच्छा, अच्छा। तो काका, आओ बैठा जाए तो बढ़िया से बातचीत करा जाए, बैठो। सरकार कितना सोचे जनता के बारे में हो। बहुत सरकार सोचत थी। तो काका, फरमो भर दी आपके? पहले भर दियो, बहुत बढ़िया है। हाँ, नियमवा तो ठीक लागत है, लेकिन पहले ई बताओ भैया, हाँ। कुछ खर्चा पानी तो नहीं लागत है वहाँ? नहीं, ज्यादा खर्चा पानी नहीं लागी, बस ऐसा काम चलाऊ लागत है कि जैसे हमरे सबका खर्चा पानी निकल जाए। अच्छा, अच्छा। ये सरकार के तरफ से हमका सबका तनख्वाह नहीं मिलत है काका। अच्छा, अच्छा। जैसे सरकार कहा थी कि जाके तू लोगों के मतलब जनगणना करो और उनसे खर्चा पानी लियो। मतलब उन्हें मदद करो। हाँ, करो। हर एक छोटी छोटी बात आप लोग से बताई हमरे सब आई के। नहीं, नहीं, सही है, सरकार बहुत सोचत ही जनता के बारे में भैया। तो सर जी, लालटेन है? हाँ। लालटेन, सन ऑफ? घिसियावन। घिसियावन। और ई नंबर हुए, सीरियल नंबर हुए, यही पे आपका फोन करे के रही, ठीक है काका? जैसे घरे पसपैया बीमार भए तो यही नंबर पे आपका कॉल करे के रही। एनी टाइम चौबीसों घंटा फोन चालू रहत है। डॉक्टर उठाई फोन, हाँ। उ तहार पूछी नाव गाँव पता, फिर हुआँ मिलाई कि तहार रजिस्ट्रेशन भवा है कि नाहीं, फिर हुआँ जब सही रही तो सही के निशान लाग जाई, फिर तोहरे घरे 3 घंटा के अंदर डॉक्टर लोग पहुँच जइहें। 3 घंटा के अंदर? हाँ, अगर 3 घंटा के अंदर नाहीं पहुँचत हैं, तो फिर या ये कहे सीरियल नंबर पर आप कॉल करके शिकायत करबो तो डॉक्टर सस्पेंड हो जाई। वाह भाई यार, बहुत नीक नीक नियम यार, ई तो बहुत पसंद आवा ई नियम हो। तो ई पसंद आवा तो एका यहीं दस्तखत करो। दस्तखत करी? लेकिन यार, उल्टा सीधा दवाई तो नाहीं करते कि पसपहिया मर मराई जाए? ऐसे कैसे मर जाए? सरकारी डॉक्टर है तो पढ़ा लिखा डॉक्टर है ना, झोला छाप थोड़ो रहिहैं। हाँ, बतिया तो खैर सही है, लेकिन सरकारी में लापरवाही बहुत होत है ना। हाँ, तो सरकारी डॉक्टर में लापरवाही होत है, तो वही लिए तो सीरियल नंबरवा दिया ना कि जैसे लापरवाही करें तो जोर से फोन कइ दियो। और डॉक्टर अगर तुमसे पैसा मांगी, तब भी फोन कइ दियो। लाओ काका, 2000 रुपया निकाल। 2000 रुपया? तो मने गाँव गाँव कुकुरन घते घूमे तो सबका एक एक बात लिखित बाटे, तो अगर पैसा ना लेबा वैसा थोड़ो काम होत है। अरे तोहार दिमाग मा खराब है हो। अरे 10-20 रुपया ले बात होए तो कौनो बात नाहीं है, 2000 कहाँ से पाई भैया? अब देखो काका, एमा तोहार दस्तखत होई गवा, अगर पैसा ना देबो तो तोहरे खिलाफ नोटिस आई जाई, ठीक है? और चला जाबो जेल। एक बात बताई दी, हमें धमकी उमकी ना दिहो। अब्बे जाई थे प्रधान से पूछी थे हम। प्रधान से का पूछबो? प्रधान जब खुद भेजिन ही तब। अरे प्रधान तोहे भेजिन ही ना, हमहू जाए पूछी भैया के जनगणना हो तो काहे ने बताइन हमें सबका? प्रधान से पूछे वाली कौन सी बात है? पैसा दीजिए, हम जा रहे हैं। नाहीं तो हम 10-20 रुपया ज्यादा ना दे पाइब हो। अरे तो 3000 दे दियो। मार बब्बे मुँह मारबो, बताए दी थे, तू चुप्पे बैठा रहो। कौन है रे? अरे वो मेरा हेल्पर है। चलिए काका, पैसा दीजिए। भैया देखो, जैसे मानित है तू दूर से आयो तो सरकार तुम्हें तनख्वाह दी थी। वही तो मैं आपसे पहले बोल चुका हूँ कि सरकार मुझे तनख्वाह नहीं देती है, वो तनख्वाह हम आप सबसे ले रहे हैं। नहीं नहीं, तब तू हमें फराड देखात हो दोस्त, क्योंकि जे सरकारी योजना लेके चलत है भैया, उन्हें सरकार पैसा खुद दिए थी, तो हमें का चूतिया समझे हो? चूतिया ना समझे काका, पैसा दे यार। हम 2000 रुपया न दे पाए भैया, हम जाइते प्रधान के पहले पूछे। अरे काका, प्रधान के ना जाओ, आप पैसा ना दियो, बस खुश। हाँ, लेकिन प्रधान से तो पूछे के परी यार, ई कौन नियम हुआ? प्रधान नहीं है, प्रधान गए हैं बाहर। कहूँ गए हुई, नंबर हम बात किया ली थे। अरे, वो हफ्ता 10 दिन के बाद ही है। पिटिर पिटिर ज्यादा ना करो, हमरे गाँव प्रधान हो, हम नहीं जाने थे, तोरे सब बहुत जाने लागे हो। अरे सर जी, मैंने आया हूँ जब आपके इस गाँव में, तो सबसे पहले प्रधान के पास गया हूँ, उनसे परमिशन लिया हूँ, तब आपके गाँव में एंट्री किया हूँ। ऐसा थोड़ा लाओ, परमिशन दिखाओ तो, कहाँ है? कौन सा परमिशन? जिन परमिशन वाली हो है। ऐसा जाहिल गंवार का हम परमिशन दिखाई थे? करवाओ चाहे ना करवाओ। तुम्हें जाहिल गंवार दिखाई थे? और का, बहुत बड़ा पढ़ा लिखा दिखा था। कितना पढ़ा हो तू? बीए किहा है। बीए किहा हो? और का? बीएससी हम किहा हैं। हाँ तो करे हो ना, दिखात तो वैसे हो। तो बदतमीजी न किहो, जाई थे प्रधान से ना, हमें नियम कानून ना बतायो। काका, काका, प्रधान के मत जाओ, हम जा रहे हैं, आपके गाँव में नहीं रुकेंगे बस। एक बात बताइए, अब गाँव के बहरे नजर आयो, हम जान गए तोरे सबका तू कौने लायक हो। और देखो, अब मारपीट नाई कीन जाते, काहे सन मनई तुहू मनई हमहू, हम जाने थे तू हो फराड, और चुप्पे चला जाओ गाँव बहरे, हमरे निकल जाओ। चलो। चलो। काका, प्रधान से मत बताना, ठीक है? हम चले जाएंगे, इधर कभी नजर नहीं आएंगे। अच्छा, एक बात बताओ। का? यार, नीक सुख दिया पाए हो, हैं? हाथ गोड़ देउ सही सलामत किहा है, तो काहे फराडी करत हो यार? कोनो नीक काम करो, कम से कम जूता लात ना खाओ। चले ठीक है काका, गलती हो गया, अब नहीं आएंगे। अब सुनो, कहा तो बीए पढ़े हैं, अरे ससुर कहूँ कंप्यूटर रहि के बैठ जाओ, दुई पैसा बढ़िया से इज्जत से कमाओ हो। अरे तुमको नहीं देना तो मत दो यार, भाषण के सुना रहे हो यार। लड़का बराबर हो तो समझाई थे कि यार भाई नीक सुख हो सकत है, बियाह शादी ना भय हुए। जाओ, निकल जाओ गाँव के बहरे और बेइज्जती ना कराओ, कहूँ इज्जत के काम करो भैया, ये सब नंबर 2 काम नहीं कीन जात है। चलो यार। पता नहीं कौने कौने मनइन का यार प्रधान परमिशन दे दिए थे बिना जाने बूझे। बताओ, गाँव भरन का चूतिया बनाए हैं। प्रधान बाबू हो, ओ प्रधान। हाँ भैया। यार प्रधान, तू तो हमेशा घर ही में घुसरा रहत हो। का बात है? ई बताओ, हाँ? ई कौने लौंडन का भेजे हो भैया, परमिशन देके गौवा भरे में घूमत है? किस लौंडे घूमत हैं? कहा था यार, हम जनगणना वाले होई और प्रधान से परमिशन लेके आए हैं। हम भैया केउ ना परमिशन दिया ना है। जब तू परमिशन दिहो नहीं तो तुम्हें कम से कम गाँव गिराव का ख्याल हुए के चाहिए ना कि किस लौंडे आवत हैं, किस जात हैं। परमिशन दीत है तो हम मोहर मार के रसीद दीत है का। चलो, हमरे साथे देखा जाए तो यार, ये कहाँ के लौंडे हुए, सारे फराडी पना किहा हैं। चलो। यार प्रधान भैया, तू लापरवाही काहे इतना करत हो? कहाँ लापरवाही? अरे हे गुरु भैया। हाँ। अरे सुनो हो। हाँ। ये बताओ, गौवा में यार दो ठो लौंडे सुबेरे घूमत रहे, कागज पत्तर लिखा लिहा तो देखे हो कहूँ? हाँ, जनगणना वाले। हाँ, हाँ, बस, बस, बस। अरे हमरो लिखा पढ़ी कई के गए। तोहार का होई है भैया? अरे दवाई दर्पण वाला। तो पैसा वैसा तो नहीं दिहो कुछ? पैसा 1000 रुपया लीन भैया। देखो प्रधान, देखो, अरे भैया, वो फराड है सारे कुल, तू जान नहीं पायो। और चलिए तो देखा जाए तो पूरा टोला गए हैं। फराड हुए? हाँ, चल, चलो भैया, चलो देखा जाए। महीन का? हाँ भैया। यह घरा चला जाए? चलो देखा जाए। चलो देखा जाए केउ है। चलो। जुगाड़ लाग जी तो 1000-2000 ही मिल जाए। हाँ, हाँ, चलो। कोई देखातो तो। केउ हो भैया? मालकिन? क्या हुआ भैया? अरे आओ, काम है थोड़ा। कौन काम है भैया? कौन काम में से आए हैं? अरे कमवा बताई था, आपका नमवा का है? हमार नमवा तो संगीता है। संगीता। संगीता। अरे थोड़ा तू बगल हो। हाँ, संगीता चौहान ना? हाँ, तो हमार नोट है तोहार नमवा। तय किस चीज का है भैया? ई भैया ऐसा है कि अपने मौजा में, तोहरे मौजा में यहाँ सबसे सुंदर स्त्री आपे चुनी गई है। तो प्रधान जो तोहरे मौजा का है, हाँ। अगले महीने नया साल के दिने आपका फूल माला पहिराए के 100 मनई के सामने सम्मानित करिहैं। अच्छा। और 1 लाख रुपया का पुरस्कार मिली आपका। हाँ, तो यम्मा भाई आप विजेता चुनी जाबो और आपका बड़ा नाम होई देश विदेश में यहाँ। तो यम्मा आपके यहाँ आपके आईडी लागी और कुछ पैसा लागी। अगर करवाओ चाहो तो कइ दी। अच्छा। हमें सब सरकार के तरफ से तो मने लूटे खाए वाले तो नाहीं हो? अरे, कहाँ हमरे सब लूटे खाए वाले कैसे हुए? हमें सबका कैसे पता कि तू ही है गाँव में इतना सुंदर ही हो? अच्छा। जब पता लाग तब तो आवा हमरे सब सरकार हुआँ से भेजी। हमने कई जन से लियो, कई जन का ये मोहल्ला में कई जन से? यह मोहल्ला में कोई है ही ना है ना तोहरे इतना सुंदर, तो तोहरे घर तो भेजा गए ना हम। अच्छा। हाँ, कोई ना है, चार पांच मौजा टहर डारे, कोई है ही नहीं, सिर्फ तोहरे नाम सेलेक्ट भवा है। तो कितना लागत है? अब कम से कम भैया 1000 रुपया लागी। और एक ठो लागी आधार कार्ड, चाहे पहचान पत्र हुए, वोटर आईडी। हाँ। तो लाग परी, पैसा दिए परी? हाँ, अब लाओ, देर ना करो, काहे से टाइम होत है। और तोरे पड़ोसी लोग जो है ना, जब ई जान पे हैं कि तू बहुत सुंदर ही हो, तो जलन के मारे मर जइहैं वही सब। अच्छा। हाँ। तो इतना हम सुंदर हैं? अरे बहुत सुंदर हो, तुम्हें वैसी ताको ऐसी चचोनी लागत है। अच्छा। हाँ। अच्छा ठीक है, हमार फोन आए गवा, आई तो पैसा लेके। जाओ, ले आओ, जाओ। जुगाड़ लाग गए। अरे मलकिन लाओ जल्दी, टाइम होत है। लाई तो भैया, कितना कितना कहे हो रहा? 1000 रुपया और पहचान पत्र लाओ। अच्छा। ला पैसा। है ना? लाओ पहचान पत्र वाला। पहचान पत्र? अब तो ना लागी पैसा? ना, ये पैसा ना लगी, अगर 500 रुपया और दे देबो, तो ई तो मने प्रधान जी हमें दिहैं 1 लाख रुपया कि नाहीं दिहैं? हमसे लेके जाओ। ना, 1 लाख मेरे घरा लायक दे हैं, वो अकेले नाहीं दे हैं। अच्छा। 100 मनई सामने कुर्सी अच्छा, तो बढ़िया से हमार खातिर भाव करिहैं। अरे, खूब बढ़िया से खातिर भाव करिहैं, तू याद करबो। अच्छा। हाँ। तब ठीक है, आओ। हेलो, पकड़ो। अब 500 अगर और दे देबो तो ओकरे साथे एक ठो क्रीमियो प्रधान दे हैं, हाँ। ओका लगाए से और गोरहर हो जाओ, तो अगले साल हो सकता है फिर सेलेक्ट हो जाओ। अच्छा। 2025 में यहाँ, 26 में यहाँ। हाँ। तब भले हो, 500 और। ले, 500 और रख लियो। अगर 500 और दे दियो तो ओकरे साथे एक ठो पाउडरो भेजवाए दे हैं प्रधान जी, तो और सुंदर दिखाए पड़बो। अच्छा, तो भले हो। प्रधान, यह देखो, यह मिले सारे, यह बैठा। का भैया, कहाँ से आए हो? सरकार के तरफ से आए हैं। सरकार की तरफ से? हाँ। तो पहले प्रधान से मिलो। तो प्रधान से तो मिल के आए हैं। नहीं, प्रधान जी कहिन कि प्रधान जी भेजे नहीं। तो प्रधान के हो, तोहे नाहीं पता है, तो प्रधान हाँ, यही हुए ना। तब इन्हें नाहीं पता है। सर जी नमस्ते, आप हो प्रधान? हाँ। सर, तू लूटत खात हो, सर जी नमस्ते, हमसे कहत रहे कि प्रधान से मिलके आए हैं। नहीं तो इनके घर पर गए थे तो कोई दूसरा बैठा था। सुनो, सुनो, तू से कहन रहा गाँव बहरे दिखाई पड़ो, सर तू आई गयो यहाँ देख के अकेल। अकेल? तू झूठ बोल के कि प्रधान से मिलके आ रहे हैं? दिया ना तो मारा सारे के, बहुत झूठा है। अरे भैया, भैया छोड़ दो बाबू। अरे भैया छोड़ो यार, काहे मारत हो यार? तब तुमसे कहन रहा कि गाँव बहरे चला जाओ, मारे ना पड़े। आए? पहले हमारा पैड दिखाओ, सिलेंडर पैड। कौन चीज पैड? परमिशन पैडवा दिखाओ। Permission pad. Permission? हाँ, तोहरे न्याय बहुत लोग आवत हैं। कहाँ हमारा पैड? ये हम रखे रहे, कौन गिर गवा? हाँ? गिर गवा। गिर गवा? हाँ। अब प्रधान 1500 दे। लेके चलो पुलिस। लेके चलो पुलिस के लगे। प्रधान है। 1 लाख रुपया दिहैं, स्वागत करिहैं, हार खूब जनता लूटत हो, हैं? नहीं प्रधान जी, जनता लूटी तो नहीं, हमें सरकार के तरफ से भेजा गवा है, हम आपके घरे परमिशन ले गए हैं, लेकिन आप मौके मिला नहीं गए। तो गाँव कैसे घूमे तू? गाँव कैसे घूमे बिना परमिशन लिया तू हो? तो परमिशनवा पूरा कर ली, मतलब जनगणना, फिर प्रधान से जाके मिल ले। अब वही देखो प्रधान, अब कवन नियम है प्रधान, तू बताओ तो। जब कौन नियम है भैया दोबारा मिलने वाला? हाँ? हाँ? तू भाग जाते हो। नहीं, ऐसे कैसे भाग गए? जनता का यहाँ लूट के बहुत से लोग ऐसे चला जात हैं। हमें कुछ यार प्रधान, देर ना करो यार, एका लदाओ बताई। ठीक है। लदाओ का सारे कहीं है। मर्दवा। सारे कहीं है, लदाओ। मर्दवन का लूटत है, मेहरवन के बड़ाई करत है। का बड़ाई करी था यार? अब वो का जिनका का रहे, ई करे को करे। बस, बस, रह जियो। अरे भाई, तोहरे सब हमें जानत रहा है यार। का कह ले तू? का अब प्रधान जी बता के ए, छोड़ दो। तू पहले लेके चल। छोड़, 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 छोड़। चालू। फिर पता नहीं कहाँ, एक तो लड़का चला गवा, सार नाहीं देखाई परा एक महीना से ना, अब और अकेले मरो। ई का रे? कहाँ रहिस एक महीना से? बोलबो कि मुँहा मइहाँ टाँका लाग गवा है। जेल काटत रहे ना, और कहाँ रहे? तू तो बड़ मनई बनई गयो रहा। हाँ, तो वही चक्कर में तो जेल चला गए। कवन काम करत रहो? जनगणना वाला काम करे गए ना। तब सार फराडी पना करबो तो जेल तो कटबई करबो। तो का करे, डायलॉग मार जोरे के सार बड़ा मनई बन के तब हमरे घरे आयो। तो अपने तो कहो रहा, जब ना हम कहन कि तोहरे बस के ना है कुछ करे, तब का करे भैया, इतना लंबा लंबा फेंक दियो कि एक महीना में हम करोड़पति बन जाबे। अब कोनो ढंग के काम कर डारो। हाँ, तो जाई था कि बम्बई। बम्बई जाबो, हुआँ का करबो? हुआँ कोनो बड़ा मनई वाला तरकीब लगइबे। बड़ा मनई वाला तरकीब लगइबो? हाँ। हमें बताई दो कौन तरकीब लगइबो, तो हम जान जाब कि तू कुछ कह के अब दिखाई दे। सीधी अंगुरी से आजकल के जमाना में घिउ नाहीं निकसत है। तो का करबो, हमें बताओ। ईमानदारी से काम करबो तो जिंदगी भर भूखे नहीं मरबो, कर्जे में डूबा रहबो। और जो दुई नंबर काम करबो ना, तो बहुत जल्दी ग्रो कइ जाबो। हमहू तो ईमानदारी से कह के देखो, अपन घर परिवार चलावत रहन कि नाहीं चलावत है? तो मरत तो है कि टिकिया दवाई करती। केहू के आगे भीख तो ना मांगी थी। बताओ, तू करबो का बम्बई में है यार, एका बताओ। अब की जाब डॉन का काम करबे। ई डॉन का होत है? गुंडागिरी। ससुर नहीं के तू गुंडागिरी करबो?